ठेकेदार, कमवा जौन आटे बढ़वा रहा है का? हाँ भाई, बहुत बढ़वा रहा है। सुना ठेकेदार, पहले जौन है पैसा दे दे, काम बाद में करब हम। हाँ, ठीक है, ठीक है यार। का कहे? हम कहत है ठेकेदार, कमवा बाद में करब, पैसवा पहले दे दे। पहले उतर तू। हाँ ठेकेदार। उतर पहले। का भा ठेकेदार? उतर कहत है ना। उतर गया ठेकेदार। उतर, खड़ो हियाँ। तो कब होए कमवा? यार, लिया कि आए? नहीं, मालकिन रोकत नहीं है। का बाटे, सारा काम उल्टा करत हैं। कौन जरूरत बा इनसे कमवा करावे का? और हो भाई? ठीक है। ठीक है, सब ठीक है, चाहिए यार। किस खाना खाए यार? ये। अरे यार भाई, जब खवावे के ना रहे ना, पूछा ना करे यार। एक दान लेहे का सब अटके जान खा गया। अरे रुकबे यार, का करे मारता भाई? पहले ही बताओ, हम तोका खाए के दे रहे, तनिक खाए नहीं, एक दाम घुरेट ले रे। अरे यार, हमने एक दाम खा ले का था? अबे तो पता ना बाटे, हैं? पता यार सब बाटे यार, हमका लागत ना हथवा हमार ऐसे गवा, एक बैग लग चला। मेन चीज इतना बड़ा हाथ है, जनान ना यार। एक को खवावा गिन का? यार गुस्सा थूक दे यार बड़े भाई, तो का यार? थूका अपना गुस्सा थूकता है भाई, बता देते ही, हमारा दिमाग ना खराब करा करा। हाँ, दिमाग ना खराब करता ही यार, पता ना कहाँ से अपने आप गरमाई गया तू। गरमाई न त का करी बतावा, एक जने चिप्स का आवाजी तू अकेले खाई गया 5 रुपये पूरा। अरे यार भैया ठंडा जा यार, 5 रुपये की बात यह यार ना, चला हम तोका 10-15 खवाई दी बकट्ठा। चल फिर अब ठंडा गई। यार भाई कोनो बकरा ना मिलता है हलाल करे बिना यार। कब पहले ही बताओ, ते मजदूरी छोड़ के ई वाला काम कब से चालू कर देते हैं? अरे यार, हमार कहे मतलब है यार भैया कि जौन आते यार, कोनो काम ना मिलता है हमका करे बिना यार। देखा था 4 दिन से बेरोजगार घूमत है, कुछ मिलते ना है यार। तो वैसे नहीं है यार। अरे यार, हम बहुत बड़ा बड़ा काम कर ली भैया, इतना बड़ा बड़ा काम कर ली ना, क्यों ना कर पावत हुई। अच्छा। हाँ। बहुत काम। रुका यार, लागत है हमका फोन आवत। ठेकेदार के हमरे देख लिया। हेलो। हाँ, बकलोल मजदूर। हाँ ठेकेदार, नमस्ते। नमस्ते। कहा थे एक ही काम बाटे यार, हमें जान में तू कहू ना पउबे। तो ठेकेदार का करे फोनवा करे यार, फिर रख देना। अरे रुका, रुका, रुका। कहा थे यार, तू कमवा कर लेते ना, ये बड़े तोरे लगे फोनवा करे है। हाँ, तो कह ले इतना इस तरह का, तू तो कहा था तू कहू ना पउबे। हाँ, तू आवा फिर ना, अड्डो आपा। आवत तो आई जाब ठेकेदार, पर जान ले हम जनते हैं, फिर हम हाई फाई मजदूर ही, जौन आटे चार चक्का भेज दे, तब आउब, नहीं आए ना पाउब। कहा थे चार चक्का ना, चार गोड़ो गधा बा कहा भेज दी। चार गोड़, अरे ठेकेदार तू यार मजाक करत है, चार चक्का भेजबे तब आउब, नहीं आउब ना हम। अरे ठीक है, चल भेजा तई आवा, हाँ? हाँ ठीक है। का कहें भाभी? अरे यार चार चक्का होती है भाई, जा देखा काम करे। अच्छा। और का, हाई फाई मजदूर है, ऐसे मजदूर ना है ना हम। लगते तो ना बे। अरे यार, तोका तो ये पता ना है ना, हम देखे में ऐसे टपोरी है सही, बाकी अंदर से ना बहुत चार मनई बीच में चले जाए, इज्जत होत है यार हमारे। अच्छा। हाँ, ये जान ले बड़ी बड़ी कंपनियां हमका बुलावत काम करे बिना, जौने कंपनी में लाग जाई ना, 15-15, 20-20 मजदूर से काम कराई था हम। 2000 रुपये दे देते फिर। अरे और सब बतावा, ठीक है? सर नहीं की बतावत यहाँ मजदूर है, इतना कमाए थे, उतना कमाए, 2000 रुपये दे ना पावत यहाँ। हमका पता है तू कितना कैसे है। दरअसल हम कैसे आई ना, तोका यार 2000 देख तो दे दी भाई। हाँ। पर यार तोरे ऊपर हमका विश्वास नहीं ना, कब लौटाउबे। साले के हमार चुर्री, चुर्री खाई हो, अबे तोका विश्वास ना आया है। बहुत विश्वास है भैया। चल, चल, पहले हम तोरे साथ चुर्री खाए के आवत है, चल। चला, अबे चार चक्को आ गया, चला तोका दिखा दी कमवा कहाँ करी थी हम। तो हम हुआँ कुल ना जा, हमका चल चुर्री खवा दे बस, हमका, हम ना जाने। अरे यार, आगे भी आन खाई ले, 2-3 दिन बाद यार, भाई गाड़ी आ गई यार, जनते हैं। चला जा, बिहान मिलते फिर तो। ठीक है, जात है। इही के एक मिला के भेज दीन है चार चक्का लइके, का तू लड़ाई भिड़ाई दे, होई भी ते वही भरपाई हमका करे के पड़े। सुरक्षित लइके आवत बढ़िया बाटे। का बताई, दिमाग खराब होइ गया बा। यो एक ठे मजदूर है जौन अच्छा काम करत है। अरे ठेकेदार, ई कैसे लइके आया है यार? जौने आदमी के भेज देला, ओके रास्ता में पकड़ पकड़ करे ना, मूड खराब कर दी। अरे रे, के हड्डी गुड्डी टूट गया, चली कि एकर ना तोड़ा यार, भरपाई पूरा करे पड़ जी। भरपाई करे। ए, जहाँ जाएंगे हुआँ हम ना जाब। का भवा यार? का भवा, मूड़ तो खराब कर दे। का भवा, बनवावे पर ना मुड़वा फिर? फालतू यार मजाक ना करा करा। ए ठेकेदार। हाँ। होश में हो जा, देखा था कैसे ले आवत है, गिरा देन बच गया, नहीं टूट टाट जा तो काम कैसे करी थन? अरे चलो ठीक है, का भवा बताऊ बे? का भवा का, उहे जोर पकड़ पकड़ करे रहन। पकड़ पकड़ करे रहन? पहले बता देते ठेकेदार, ये जहाँ जाएंगे हुआँ हम ना जाब। अरे भैया जानते हैं यार, 2 दिन के काम बाटे यार, भैया करवा दे, न जानू मार खाए के नौबत आ ये बात है। कतो मार ये टूटिन टाट ये तो होई बीते। नाही, ये लौटे लाओ तो पकड़ पकड़ के मूड खराब कर देंगे, इनके साथे जाब तो और मूड खराब कर देंगे, हम तो ना जाबे। यार भैया चला चला, हाथ गोड़, रात 10-20 रुपया एक्स्ट्रा दे दे साले ये यार। हमका ना चाहिए, आप पे पैसा रखे रहा। ए सेठ, जाए जाए सब मना काम ना, ना तेल लगवावता हम तो है यार, जानता है हम ऐसा काम करी, ऐसा काम करी ना, चार गाँव मनई हमका हेरत आ। जा फिर करा। ई बतावा, एक जगह त काम अर जाए, आधा काम अधूरा कइके छोड़ के आया, बतावा तहा पूरा काम कइ देंगे। अरे यार ठेकेदार, ई ताई तो हम काम आधा करी, जना मनई हमका हेरे। अच्छा बतावा, आज बिहान जैसे हम हुआँ काम पूरा कइ दीन, हाँ। तो हमका केथा बिना हेरिहैं, उनका कामे होइ गया है तो हमका केथा बिना हेरी। हम इहे जान ले मनई देखाई थी यार कि चार मनई हमका हेरत हा कामे बिना। सही है, तू आधा अधूरा छोड़ के और बीचे हम पेरा जाई। पेरा ना जावे से ठेकेदार यार, गुस्सा ना तू यार। और ई का भेज दे रहा? तू कह रहा चार चक्का भेजे कह रहे। तो का करी, चार चक्का बजट ना बन पाई, तो हम कही ये भेज दी। वो जान ले भाड़ा पे ये भेजे, 200 रुपये ली ना। बस ठेकेदार, तोहार बात रही, हम चला है, नहीं जानता, और ये सब गाड़ी समाइत ना है। चला भाई, बढ़िया करे, चला यार, कमोत कराया भाई। हाँ सेठ, काम तो करबे करब ठेकेदार, परेशान ना हुआ। कमो कहाँ बाई? बस ज्यादा दूर ना है, यहाँ तो लगभग 5-6 किलोमीटर है, चले करे बस। 5-6 किलोमीटर? हाँ, हाँ। आओ फिर ले चला, बैठे तो ही। अरे यार, हम थोड़ा यार है पाऊ यार। अरे यार, अगर काम करावे का खींचा भाई, पैदल हम ना चल पाऊ। चला, हमरे गाड़ जा, लगिन जाए करी। हाँ, बिल्कुल लई चला। अरे देखे ना, उल्ट दे। चला। हाँ, चला। कहा थे ठेकेदार यार, तू गाड़ी नंबर 1 पे चलावत है, तनिको झटका ना लागत है यार। इस तरह ड्राइवर का तो देखबे ना भाई ठेकेदार हम। चुप रहा, जैसे चलता चले जा। मजा आई गया तोहरे चलवाई ठेकेदार, नींद ना आई जाए हमरी। अरे चलबे जल्दी, अबे 3-4 किलोमीटर चले का है ठेकेदार। हाँ चलता ही यार। हाँ चले रहा। हाँ, हाँ, हाँ। आनंद ही आनंद। और ठेकेदार, कमवा जौन आटे बढ़वा रहा है का? हाँ भाई, बहुत बढ़वा रहा है। सुना ठेकेदार, पहले जौन है पैसा दे दे, काम बाद में करब हम। हाँ ठीक है, ठीक है यार। का कहे? हम कहते ठेकेदार, कमवा बाद में करब, पैसवा पहले दे दे। पहले उतर तू। हाँ ठेकेदार। उतर पहले। का बा ठेकेदार? उतर कहत है ना। उतर गया ठेकेदार। उतर, खड़ो हियाँ। हाँ। करे हम ठेकेदार है ना? हाँ ठेकेदार तो है। तू का है? हाँ मजदूर है हम। मजदूर है ना? हाँ। तोका एका चलावे चाहिए कि हमका चलावे चाहिए? आय? एका तोका चलावे चाहिए कि हमका चलावे चाहिए? हमका चलावे चाहिए। हाँ फिर चल चलाओ। आय? एका चल चलाओ। अच्छा बताओ ठेकेदार। हाँ। कमवा के हेरे बा? कमवा हम हेरे है। अच्छा, करावे के लिए चलता है? हम लिए चलता है। अच्छा, ये बताओ, कमवा के करे? तू। हाँ, तो एक फिर जौन आटे गर्ज तो है ना, हमारे ना बना। यार, एक गर्ज है, एक बजे पूरा हम ते करवावत हा। उही में तो हम कटौती कइ देबे, पैसे उसे देब ना ज्यादा। देखा ठेकेदार, अगर जौन पैसा देत हो, चली नहीं, हम लौट जाब घरे अबे। पैसा वहीं मिले, हियाँ कहाँ मिल जाए यार? एडवांस दे ना कुछ यार। अब देखा था इतना तेज भूख लाग बा यार, दुकान मिले कुछ खाए लेबे यार। पहले नंबर पे एको रुपया हो ना, तो हमारा जेब फाटा ना, ओकम पहले सियाए ली। अगर होए तबो ना पता चले, धरबे त गिर जात होए। और का? चला ठीक है, बैठी ठेकेदार, लई चलबे? बैठा है चैन के परे। हाँ ठेकेदार, वो तो कही थे यार, तू नीक मनई है। हाँ, तो तबे करते हैं। हाँ, थामे ठेकेदार। हाँ, थामे ही। तू अरे राजू नहीं के जौन आटे, कहे चार चक्का भेजे के लेके आया खड़खड़िया। इतना मस्त मजदूर के कितनी बेइज्जती होती है, हम ही जानते हैं। हाँ, मजदूर मालिक की बेइज्जती, मजदूर काहे आए हैं? ई का लाए ठेकेदार? कबाड़। कबाड़? हाँ। का है कबाड़? तो का कह रहे मजदूर लावे का? हाँ, तो हमरे यहाँ बहुत अच्छा मिस्त्री है और जे काम करे सब बेकारे करत है। अब का ठेकेदार? जब बेकार काम करत है तो काहे के लिए आए बाटे? असल में गर्व ये है, बहुत अच्छा काम, मतलब बहुत जल्दी काम करत ना ये। अच्छा। हाँ। जब कमवा बिगाड़े के देंगे तो अच्छा का इसका मतलब होगा बाबू मन जल्दी। नहीं, कमवा बहुत तेज करत है, ई बरे लिया क्या है? हम पागल है कि तू? नहीं, हम पागल तो नहीं। ठेकेदार, हमरे छठिया गया है मलकिन। जब वो कमवा खराब है कह दे, तो जल्दी करे का मतलब वो निकले ऊपर। हम तो ऐसा बतावा। और ठेकेदार ही बताया, यहाँ एक हम काम बेकार कर दी थी। नहीं, अभी तो तारीफ करे आई थी। मलकिन, हम इतना अच्छा काम करी ना कि हमका चार गांव हेरत है। चार गांव हेरत बा ना, मगर हमका ना चाहिए। चार गांव हेरे मतलब जानती है मलकिन? हाँ। ये काम कर सददिया, आधा काम करके अधूरा आवत है। अरे ऐसा कुछ ना ना मलकिन, हम बहुत बढ़िया काम करी। काबू एक ईंटा ना 1 घंटा में हम सब छते चढ़ा दी। छते ना चढ़ावे बा, एक दुआरे बिछावे बा। तो फिर ना हो पाए। का करे इनके लिए क्या इन बाटे तू? का करी मालकिन, मजदूर ना मिलता नहीं, बरे इनके लिए क्या पर रहा। पैसा एको हम देब ना, पहले बता देता ही। का हो ठेकेदार? हाँ साहब। ई बतावा यार, कह रहा यार काम करवावे, कब होए कमवा? यार लिया कि आई, नहीं मालकिन रोकत नहीं है। का बाटे, सारा काम उल्टा करत हैं, कौन जरूरत बन से कमवा करावे का? बा, इस तरह हमका ठेकेदार न चाहिए, न लेबर चाहिए, ठीक है कि नहीं? नहीं, तय करत है को। काम एक नंबर करी थी, ये है कि फिर 4 दिन बाद हेरे लगबे, कहाँ गवा, इतना नीक मिस्त्री मिले ना। एका जान ले, कहाँ बारीक छेद कइ दे, बाथरूम उथरूम में पानी निकले वाला पता नहीं लागे। अरे यार, इस तरह ना है काम करावे, क्या है पता चला हम जो नाटे लैट्रिन के टंकी में जाए क्या है तो चला जाए बाथरूम में सार। इनके कौन भरोसा है, कैमरा फोकस करे के चाहिए, दुआरे लगा दिए लैट्रिन में। अब का करी मालिक, गा देना तो लिया क्या पर इन्हें। एक काम करा भाई, पैसा वापस कर द्या, ठीक है कि ना? हमका कुछ ना चाहिए, हम मिस्त्री हेर ले। ठेकेदार हो, जानता हमार फीस बहुत हाई फाई है ना, अगर हम जेकरे दुआरे लात दे दी, पैसा ले बिना जाइत ना। हाँ, तुम मांगा, हम चलते हैं। सेठ, तू दे यार पैसा ठेकेदार। हमें पास पैसा ना बा, मालिक तो आज जितना पैसा पहुँच जाए, का करिए? ठीक है। ए ठेकेदार।